हियाँ से दवइया लेके आए रहे बेहोशिया वाला, मने बताओ, हम कहेन कि 1 घंटा वाला लेके आए कि 1 घंटा खाली बूढ़ा हमरे बेहोश रहे, ओकरे बाद में होश आवे। और तो कौन दवाई ले आए कि 5-6 घंटा होइ गए, होशिये नहीं आवत है। अरे अम्मा, हम गएन मेडिकल स्टोरवा पर यहाँ, तो हम नाई बताएन के घंटा वाला चाही। हम कहेन कि दे दियो, बेहोशी की दवाई दे दियो। हम का जानी के घंटा वाला चाही। उठाओ, हे कुंभकर्ण के सास, कुंभकर्ण के सास, उठाओ, उठाओ, तोहरे जिंदगी के आज आखिरी दिन है। अब्बे सोई जाबो ना, जब अब्बे सोवाए दीन जाई तुहें, तब फिर तुहें जिंदगी भर सोवे के है। उठाओ। हाँ, कचर, कचर कस के, कचर दे कस के। ये अम्मा। का भे रे? तू कहा तो पेटवा पर कूदी, पेटवा पर घच घच कूदब, तब ये जगिहैं, और ना वो जगिहैं नाई। ये हथवा कचरे कुछ जाइन नहीं पड़ता है। अरे कूदी, कूदी, पेटवा पर कूदी, कौनी में जगाओ का? अरे ई का रे कलुआ, काहे मारे डारे थे हमें? ये बूढ़ा, ये कौन कलुआ? हम कलुआ लुआ नाई होई, जाने कि नाई? हम यमराज होई, यमराज। आ तोहर परनवे लेबे कूद कूद के, मारिन डारब तुहें। तू हमें बहुत मरुआए हो हमरे पापा मम्मी से, जाने कि नाई? आ तोहर जनवा हम ही निकाल लेबे पहाड़ के बिचवा में यहाँ। अरे हे कलुआ हे, रहे दे, अब ना मारी, ना कूद, रहे दे। हे कलुआ, अब ते हट जा, तोर काम खतम है, अब हमसे भेंट करे दे। हट जाए अम्मा, हट जाए। हाँ, हाँ, उतर जा, उतर जा, उतर के बताए बहनन के। पकड़ हथवा, उठाओ, दखिनैया दादा, उठाओ। मोटकी, ई का हुए रे भला, तोहरे कुली का करा चाहत ही? ई कहाँ ले आई पहाड़ के बीचे में हमें? ए, मार, मार रे बिलपियानी का? मने तू अबे नहीं समझ पायो का? तोका मारे ना लेके आए, तोहार शादी ब्याह करे लेके आए, ज्यादा खुश ना हो। मने ई बताओ दखिनैया कि तोहरे कुल्हिन के हम काव बिगाड़े हन रे? हैं? काव बिगाड़े हू? मने तू काव बिगाड़े हू कहत हू? जियब दुश्वार किए हू तू, ए तू बूढ़ा हो, तू महतारी हो, जौनी मेर के शैतान हो ना कि तू जीही परिया नहीं छोड़त हू, और मरे के बाद में तू का करबो कोनो पता नहीं है, जानियो? मने दादा रे दादा, तू टोला मोहल्ला में जाए के एक थरिया खाए लेबो, ओकरे बाद में जाबो यहाँ बाहर सबके घरे बैठ बैठ के और वहीं चुगली करबो, हमार ई पतोहिया यही मेर के ही, छोटकी यही मेर ही, मझिलकी वही मेर के ही, हम ई नाई देती, उ नाई देती। हाँ, तोहार लीला समाप्त कइ दीन जाई, घबराओ ना। तू जौन आज तक के किहे हो ना, जितना अच्छे किहे हो है, अब आज से नाई बोलबो, आज से तोहार जान लिया दुनिया से तोहार पूरा उठ जाए डोरी, डोरी डाला। अब कलुआ, तोहरे शैतान सवार है रे, तहूँ हमें मरबे लफड़ियान ही। तहिका हम इतना मोहात रहेनी, तहिका लाए लाए कुल चीज दियत रहन बाजारी से, खाए पिए में कोनो दिक्कत ना आई रहा, हमेशा हाल चाल पूछा करत रहन, हैं? और तहूँ मरबे लफड़ियान ही। बताओ रे हाल, घरा भर दुश्मन होई गए हमार। दहिजरी पुतऊ। बताओ, बताओ, कब तू हमें मार रहे हो? कब तू हमें मार रहे हो? हमें तो मरवावा कर रहे हो हमें तो। याद करियो दिना। आज तो, आज मिला मौका। आज हम छोड़ब नाई तो, जाने कि नाई? और ललकी, हम तोर का बगदाए रहन रे? लिहे 5 किलो फूल माला खड़ी ही दादा। हमार का बगदाए ही? दादा रे दादा, हे देखो, ये हमार बगदाए नाई। पता नहीं कई चक्कर कुचवाए हू तू हमें। उ दिना हम भूलब नाई बच्चा, आज आ है ऊँट पहाड़ के नीचे। मने दादा रे दादा, तू नैहरे आग लगाई हो हमरे तीन चार चक्कर, इनसे बतवाथी, फोने फोन से बतवाथी, बिल्कुल तू छोड़ोही पुतारू रहे, जान लो कौनी में छुट्टी छुट्टा भई नाई बस। काव, काव, काव तू हमरे साथे केहू नाई है। हे बड़का हे, ना मारो हमें, छोड़ दियो ई, छोड़ दियो जाने कि नाई। हमरे जौन चीज गहना है, जौन जरूरत तुका दे दी, तोहे नाप दे दी खेत बाड़ी, लेकिन हमें मारो ना बच्चा। हाँ, अरे इनके कुल बौरानी सो बड़ी बड़को होई के बौराई गयो। हाँ, तोरे इनके समझ में नाई आवत है, ना मारो ई, बख्श दियो हमार जनवा दादा। अब नाई कुछ कहबे तोरे सबका जानो कि नाई, अब जिंदगी में कुछ नाई कहबे, चुपाई मार के परी रहबे और का करी। ना मारो बच्चा, हाथ जोड़ी थई। ये बूढ़ा, ई हमसे भिलभिलाओ ना ज्यादा, जाने कि नाई। ई लोटा लोटा, बाल्टी बाल्टी भर आंसू ना बहाओ, तोहरे हम आंसू पर नाई जाए वाली हन। आज तहार ही घेचे तब मारिन डाला जाई, हमें धन पन के लालच नाई है। हाँ, जिंदगी है तो धन बहुत मिली। तू जाओ, विदा हो जाओ, स्वर्ग लोक जाओ, स्वर्ग लोक। हाँ, ललकी, खड़ी होके ताक ना। लाओ इनका ही जौन है गिराए के, ओकरे बाद में पकड़ गटइया चढ़ ली जाए, यहाँ धई के बिल्कुल कह दियो। और टाइट कर मर जाए ही लागे, ससिया जनान के परनवा ले लीन जाए, इतने सताए हैं। और ओकरे बाद में यहाँ फूल माला सब चढ़ाए का, इनका श्रद्धांजलि दे दियो, श्रद्धांजलि। जय हो। श्रद्धांजलि दे दो, श्रद्धांजलि, आजी का श्रद्धांजलि दे दो। ये आजी, चूतिया ना बनाओ, धना तो तहार वैसे मिल जाई, तहार तो वैसे मिल जाई कुल सोना चांदी। पर तोहे ना रहे के बाद में यहाँ केहू का बोले वाला है, बक्सा उक्सा तोड़ के कुल निकाल लिया जाई, जानी कि नहीं? तुम मरो, आखिरी कोनो इच्छा हो तहार तो का बोल दो, बता दो। हाँ, लड्डू पेड़ा खा दे हो कुछ तो। हाँ। अरे मोरी मैया, अब कुल पाउडरिया छोड़िए ना अब मैं। हे रमवा, अब का करी? हे बूढ़ा, रमवा ना ओमवा, तुहे रमवा बचावे ना आई, तू करमवा नहीं वही मेरे बहुत नीक किहे हो, बहुत नीक करम कियो तुहे रमवा बचावे आई, वही के बचाई सचाई नहीं। चलो, अब जाओ, विदा हुओ, तार अब कोनो काम है ना ये देश दुनिया में यहाँ। अब आखिरी चक्कर देख लियो देश दुनिया अपने नजर से, जौन देख पाओ, ताक पाओ, देख लियो। अब अपन तहार कोनो आखिरी इच्छा हो तो वो बता दियो, कलुआ सही कहत है। ओका हमें सब मरे के बाद में तोहरे पूर कइ दिया जाई। हाँ, और रोटी बरखी तहार कुल होई जाई। तू जाओ, तहार कोनो काम नाई है कि रोजे रोज जाओ यहाँ सबके घर में घुसर घुसर, घुसर घुसर चुगली करो और हमें सब काम मरवाओ हमेशा जौन है। हाँ, जाओ। अरे हो लियो ददई, भाग गए, भाग गए। पकड़ कलुआ, पकड़। ये देख रे, ये ललकी, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले। कलुआ, ते का खड़ा खड़ा हमार मुँह ताकत ही रे? जा दौड़ के पकड़, पकड़ ले बुढ़िया का। हम नहीं पकड़ पाएब, जाओ, हाँ। हम ऐसे कूदत कूदत परेशान हो गए इतना देर से, तो ऐसे कुछ करते नहीं हो। हाँ, हम मौका दे दी तो भाग ली। हाँ, हम जाओ, हम नहीं जाबे, जाने कि नहीं, हमारे को नहीं कर दिए। हम जाओ, हम नहीं जाबे, जाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे तिली लिली, हो तिली लिली, मोटकी खटाई खाए ले, और ललकी और दखनैया का बेच के मिठाई खाए ले। अरे अब का होई बड़की जिज्जी, अब तो हमरे सबके देहिया के कथरी हुई का जान लियो। अब जैसे घरा पहुँची, अब कुछ सुनाई हालात, ओकरे बाद में तो हमरे सबके जवन दशा करी है ना, उनके दिलों जले कि अब का होई दीदी, कहाँ लाए फंसाए दियो। हाँ। अरे चुप रहो दखिनहा तहूँ, तुहें मारी जाए के परा है और हमें रुपयों का अपने चिंता है कि टेंशन है इतना कि का बताई कि बताओ, 1000-1200 रुपया मरे जी इकट्ठी रखे रहन और वहू के फूल माला खरीदवाए डारिस बुढ़िया, मरबो नहीं की भाग गए जानू। अब ये मम्मी, हम सोची थे हमार कौन दशा होई बताओ, ई का करवाए हमें साथे उ बुढ़िया, हाँ। हे भैया बहिनी, वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो के यहाँ लाइक कइ दीन जाई और चैनल के यहाँ सब्सक्राइब ना करा गए होई तो सब्सक्राइब कइ लीन जाई। अब चली देखी हमें सबके कौन दशा हुआ तो भगवाने जाने। भाग गए दादा बुढ़िया।